का हो दुलहिन, खूब दुकान सजाए हो यार, हाँ? इतना बढ़िया दुकान सजाए हो। बैठे, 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 टेंशन जिन ले। अरे हम बैठ लेते, तू टेंशन जिन ले। तोहका कहिए से कहत रहे हैं, हमरे सथवा बियाह कइले, हमरे सथवा बियाह कइले, सुनबे नाहीं किहू, आखिर उनहू छोड़ देहू, हाँ? हाँ। तो मतलब फिर तब हमरे सथवा बियाह कइले, हम तो कहिए से तोहरे पीछे लगा यार, तू तो खाली हाँ बोला बस, देखा कैसे जौन है बियाह करी थे। अब हम बोले? तब बतावा कैसे हमार तोहर मैटर होए, तब बतावा तो हूँ, बतावा कैसे। बतावा, हम दिक्कत ना आया है। हाँ। इंतजार करब, सबके बस के बात ना आया है। शादी करे का है, तो हमार तो केहू के साथे बैठते ही ना आया है, ना हमार केहू वचन निभाए पावत, ना हमार केहू बात समझ पावत बा। ऐसन कौन वचन है? हम कहते ही शादी से पहले तू अगर जैसे जहाँ कह रहू नाहीं बताऊ, हालांकि हमसे बतावा, अगर हमसे जमे तो तू अपन वचन बताओ, हम अपन वचन बताई, जौन है दोनों जने तब मेल कई जाए। हम ऐसे शादी ना करब, पहले आप हमार बात समझाई, हाँ। हम आपके समझी, फिर आगे बात बढ़ाओ, आप हमार वचन निभावें। वचन निभाओ, हाँ, ये बात तो सही। हम जौन कही ओका आप माने, आप जौन कही वह वचन पे हम मानब। अच्छा, ई बात बा। हाँ। त ई तो बढ़िया बात बाटे, खुल के तू आपन बताई दे, जवन होई अंदर तोहरे, जवन तू आपन बताई दे, जवन हमरे अंदर होई, हम खुल के बताई देई। बिल्कुल सही। दोनों जने का अगर बैठ जाए, तो चला जयमाला डाली, दोनों जने चली सुहाग रात मनाई, माँ चुदाई की दुनियादारी। ठीक है। चला ठीक बा। ठीक बा। देखें, आप हमार स्वामी बने वाला हैं। जौन हमरे और आपके बीच में जौन बात होई, एकदम साफ साफ बात होई। ई तो एकदम ठीक बा। बढ़िया बात केहू, काहे से साफ साफ रहे पे जौन है रिश्ता में दरार ना आई। हाँ। अब पहले से जौन है बिना बताए कौन चीज कइले तो रिश्ता में दरार आ गया। हाँ, तो वही बात है। पहले वचन सुने हमार। ठीक। हम रील बनाउब, ओपर आपके कौनो दिक्कत त नाहीं है? नाही, रील बनावे कौनो में दिक्कत बा? कभो कभो आपके हमरे साथे रील बनावे के पड़े, हमार सहयोग देवे के पड़े। अरे राजू, तू तो हमरे मुँहे के बात छीन लो। आज की डेट मुँहे चलते ही बे। तो ऐसने मेहरारू ही हम हेरत ही। लेकिन हाँ, तू आपन वचन तो बताई दे, हमरो वचन सुन ले। हाँ, बताओ। जैसे हम दारू पिए जानत हो, हाँ। जब कबहूँ काल पिए बुअब ना, हाँ। लेकिन चखना तोहई लेके आवे के पड़े। हाँ, चखना तोहई न देबू। मंजूर बा? मंजूर बा। बस, तब तो जान ल खुशी। बतावा तू अपन, हाँ, आगे वचन बतावा कौन? हम अपने नैहरे के यार से बतियाब। अच्छा। आपके कौनो दिक्कत? नाही, अपने नैहरे के यार से बतियाबू तो हमें कौन दिक्कत बा? हाँ, तब हमार और आपके एकदम मस्त बढ़िया। तो ठीक बा, हमरो सुन ले। अब जैसे तू बताई दे, तो अब जैसे हमहू अपन गर्लफ्रेंड लेके आऊ ना, हाँ। ओकर स्वागत तोहई करे के पड़े। अब बिस्तरौ तोहई लगाऊ, फिर यह जान लियो। का बा, मंजूर बा? हाँ, हमें एकदम मंजूर बा। अरे राजू, तू तो हमार मिले जुले बा सब कुछ। हाँ, तो बतावा, तोहार अगले वचन का हुआ है? आपके जितना कमाई धमाई, जितना रुपया पैसा होए, सब हमरे नैहरे देवे के पड़े आपके। हमरे भाई, बाप, महतारी पूरा खर्चा उठावे के पड़े आपके। मंजूर बा? ठीक बा, मंजूर बा, कौनो बात नहीं है, लेकिन हमरो वचन सुन ले। सुनावे। हाँ, तो तोहरे जवन हमरे ससुरारी में जवन जगह जमीन बा, तो ऊ तो हमरे नाम करावे के पड़े तोहई। ठीक बा? हाँ, ठीक बा। हाँ, तोहरे बाप के नाव। ऊ हमरे नाव करउबू, ताकि वो सब आवे, हमरे किहे कौन गोड़ है हमार। यहू ध्यान दियो। मंजूर बा? मंजूर बा। चला, ठीक बा फिर। ठीक। आपके मेहरारू गुलाम बन के रहे के पड़े, और जौन जौन हम कहब, ओकर सब काम करे के पड़े। मेहरारू गुलाम बन के रहे के पड़े। हाँ। हाँ, बतिये सही कहा। तो चला, ठीक बा, हम रह लिए। लेकिन एक बात यही जान ले, हम काम धंधा ना करब, काम धंधा ना करब। ठीक बा। ससुरारी से पैसा हमें दिवाई देहू, वहीं से पैसा मंगाए मंगाए हम खूब दारू पिए, तोहार हम जौन है गुलाम बन के रहब। ठीक बा। मंजूर बा? मंजूर बा। ठीक बा तो। चला, अब अगले वचन बताओ। जब हम आपसे झगड़ा करब, आप हमें प्यार से मनइही। झाड़ू, पोछा, बर्तन, यहाँ तक हमार कपड़ा तक धोई। हाँ, वो तो धोए के पड़े भैया। आपको मंजूर बा? हाँ, हाँ, हम धोइ लेब कपड़ा, बर्तन, तोहार लड़किया के हगनी मुतनी सब कइ लेब। तो फिर आपन बताओ। हाँ, तो हमहू बतावत है, जैसे देखा, हम चाहे एक लड़की, चाहे दो लड़की, चाहे मेहरारू, चाहे जैसी हम जौन है प्यार करी, इश्क लड़ाई, ओमन तोहई जानत हउ, हमार सपोर्ट करे के पड़े। अब तू बताओ, तोहई मंजूर बा कि नहीं? हाँ, हमें एकदम मंजूर। मंजूर बा ना? मंजूर बा। छत्तीसौ मिलत हमार तो। हाँ, चल। जब हम शॉपिंग करे जाब, आप हमरे साथे ना जइहीं। अच्छा, अच्छा। और लड़किया बच्चा देखिहीं, हमरे आवे से पहिले खाना पीना बनाए के रेडी रखिहीं। मंजूर है आपके? एकदम बिल्कुल मंजूर बा हमें। आप आपन लेकिन बताओ। हमरा सुन ले। हाँ। जैसे कौनो दिन तोहई मारब पीटब, कौनो बात होइगी झगड़ा, मारब पीटब, हाँ। तो तू खाली गोरुआरिन तक रहबू, हमरे गोरू बछरू जहाँ तक बान्हा जात वहीं तक रहबू। ठीक। डीह ना डाके के बा, नैहरे ना जाए के बा। अगर इतना मंजूर हो तो बोला। हमें मंजूर बा। मंजूर बा ना? मंजूर बा। हाँ, तो तब ठीक बा, हमें लागत बा हमार तोहार सट पट गया है। हम अपने ससुरे से ज्यादा नैहरे में बिताउब। अच्छा, अच्छा। हमार जब मन कहे आउब और जब मन कहे हम चली जाब। आपके ठीक है? हाँ, हाँ, ठीक बा, हमें ठीक बा। लेकिन तोका हम आपन वचन बताई देत हई। हाँ। हम घरे से ज्यादा अपने मलवा के हियाँ से खाई के आउब। ठीक बा? ठीक बा। और दूसर बात, हम देखा गर्मी में कहबू दू दू दाई नहाब, लेकिन ठंडी में भैया हम एक एक महीने नाई नहाई। एक जिन कहू मान ले जौन है कि तू हो चर्राही आवत है, हो जौन है बनसुअर से गन्हात है, ई सब शब्द जिन उठाऊ। अगर तोहें मंजूर हो तो बतावा। हमें मंजूर बा। मंजूर बा? मंजूर बा। ओ, ये लागत बा रिश्ता। मौसा। का हो? तोहार से एक बात सुन के एकदम जान ले हमार छाती एकदम गजगज होइ गई बैठे, जानते हैं? हमरा कबो ऐसे बियाह शादी होए, हमहू ऐसे सोचब, मतलब कि ससुर, बियाह शादी होत बा, बनिए के सौदे थोरो है, आ लिया यह भियान फेर अउब। यही के मारा एका जौन है सात वचन निभावे के पड़े। तोहार से कितना अच्छा विचार बाटे है। बस इहे विचार मिल जाए, ओकर बाद बियाह शादी संपन्न। कहो मौसी ये। का भैया? दोनों जने कुल गठियाए ले है। हाँ, हाँ। कुल खाए पिए वाला कुछ विचार बनावत गए। खाए पिए वाला तो अबे विचार कौनो ना आए भवा। चला, चल, तही पूछ लेइत है। हाँ, पूछ ले। तो होई चाहे ना होई, हमें नाश्ता में चिकन रोल, मोमोज, एक अंडा रोल और चाउमीन, बर्गर, पिज्जा सब चाही। आपके मंजूर है? ठीक बा, मंजूर बा, लेकिन अब हमारा सुन ले, हमारा वो आखिरी वचन सुन ले कि हमरे ऊपर जितना शादी से पहिले जितना कर्जा बा, अपने भाई बाप से कह दे, चाहे ओका कमाई के भर दें और चाहे खेत बेच के, ये कर्जा हमार उतरवाई दे। एकरे बाद से हमार तोहार वचन सिद्ध होइ जाए, ओकरे बाद से बियाह कैले हो जाए। मंजूर बा? आपके और हमार एकदम वचन। अरे चला ठीक हो, चला मजा कइ जाए फिर। आवा चली। ए, तेरी जवान गटारी में का बताई रे रमऊ। आवा बैठे, बैठे, बैठे। आवा चलिए, छोड़ा घर दुआर। बैठे, बैठे, बैठे जल्दी। चला तोका सोनू मोनू ढाबा पे ले चलत ही। अब सोनू मोनू ढाबा पे चला, पहले दो बियर मार के मजा करिए, ओकरे बाद देखा जाए।